कैसे तोहका पता? केउ बता दीस का? केउ बताए हमका? प्रधान की चट्टू है ना, तबे तोरे कल्ला दिया है। अब होश में। चट्टू है। हाँ, प्रधान। का बात ये हो? कहाँ विवाद होइ गवा हो? हाँ? प्रधान, ये ना मतलब, चला मौका देखा हुआ, समझे? का भा, लाठी उठी ज्यादा तेज चल गई का है यार? बात सुन ले, पाइप जाए ही कि ना, तोहका भाई मिनटौ न लागे, हम ठंडवाई देब। हम कुल्हरी लेके बाल डारबे का भाई? ना, ना, तू बाल दिखाओ, बाल दिखाओ तू अब, हम तोहका हम बाल डाउ फिर। उनका समझा दू ना, अगर अबकी कंची तोस मांगा आए ना, तो उनके हाथ गोड़ तोड़ डाउ अपने दुआरे, बताए देते ही। अरे यार भैया, तो आज कमवा होइए यार। भाई देखा, आज हमार पूरी शरीर पिराती है यार। ऐसा लागत जैसे कि यार कल भांग वांग घोर के पियाए दे रहा है, पूरा मुड़वा गनगन गनगन नाचत है। भांग ना पिए रहे, दारू चोक के आ रहे हैं। हम दारू पी ना सकित। हाँ, जो रतिया के बरबरात रहता, भूत प्रेत बरबरात रहा ना, तोरी वजह से हमार बहन भाग गए। हाँ भैया, का जरूरत रही भाग के जाए के? अरे तोहरे बाबू के ना हैसियत रही से तो हमरे हियाँ आ रहे, उनके शादी ब्याह कराए दे। अब भाग के जाए का जरूरत रही? तोहार दिमाग खराब बा बेटा, उतरी ना का है? दो तीन घूसा और लगाए। अच्छा, तुहिन मारे रहो का? तबई पिरात ही है पूरा ही। हाँ, तो हमरे घरे वाले का उल्टा सीधा बोलत रहा, हमरे पापा कसूर भसूर बनावत रहा। हम सुपंखा ही है। अरे, उ निकल गए हो और ऐसा हम कबो सोचबे न भए। और हमार बहन भाग के ना गए बा, ठीक बा, वो अम्मी खिया चली गए। कहीं जीजा के रोज रोज के ये नौटंकी बा, तुम्हारा तो हम देख ना पाए। और जीजा कबो घरे ना रहते हैं, ई भी ना चली गए, कहीं अच्छा ना लगे, हम जाते अपने घरे। अच्छा, अच्छा, चल, भगवान के लाख लाख शुक्र है, कम से कम अपने घरे गए हैं, दूसरे घरे ना आए गए हैं। महीना ज्यादा मूड खराब है ना, दिवाली में लड़ा देता, मूड़े फूट जाई, यो जान ला। तब बस पैंपिए फेंक फेंक देती है, पैंपिए पता ना कान के हियाँ मोड़ दे हैं आज। सोझियाए रही थी तब। चलाए दे। चलाए ना दे, पहले एक पाइप बटोरा जितनी जल्दी हो सके। काहे पाइप बटोरी हो? हमरे जमीनी पर से ना जाए, समझे कि नहीं? ई बतावा, जौन हमरे दुआरवा से तू तरवा लइ गया ऊपर ऊपर, उ हटाई ले तू। हाँ, तो तहार आसमान कब्जिया लेता ही का हम? अरे थी, हम तहार जमीन कब्जा करत ना है, हम समझे के ना है, हरो बात है तू। एका यार, काई लेता है यहाँ कब्जा, समझे के ना, एका पहले हटावा, बटोरा। ए, पैप छोड़े ना। काहे ना छुए? ए, तू रह, समझे के ना? तहार जमीन ना बाटे। नहीं, तहार, हमारे बाप के आटे, समझे के ना? आटे तो ई बंजर है, समझे, तोहरो ना बा। के कही बंजर आटे? ए, धक्का ना दे, हम हमको बता दे, मार देबे के हाथ गिर जाबे ही। हाथ हमहू मार दे, समझे के नहीं? बंजर है, समझे, प्रधान खुदे कहत रहेन, तहार बाप कब्जा करे है। प्रधान है लंठ, समझे के नहीं? ओ अनपढ़ है, उनका का पता का थी कि बंजर आटे के न बाटे, उनका का पता है? नहीं तो ओका पता बाटे? आ, यार बात, रुका, प्रधान बुलावत है। हाँ, बुलाए ले यार। प्रधान हमका खुदे कहत रहेन है बंजर है। प्रधान हाँ लुटेरा एक नंबर का, समझे कि नहीं? प्रधान को उल्टे ना बोले, समझे? प्रधान की चट्टू है ना, तबे तोरे कल्ला दिया है। अब होश में। चट्टू है। हाँ, प्रधान। ए रे, महू घरे आवा तो। हाँ, ई पिछोरवा है तनी। तनी लफड़ा भैया, पैम बिछाए रहे, मेरे आए, रोबा तहाँ का था, पैम बटोर ले। का? अरे यार, तू रुका, हम आई गे, तुरंत आवत है यार, ऐसे कहाँ कैसे जाए बा? कतो जाए ना बा, बता दे, ठीक बा? हम रोज रोज के नौटंकी बर्दाश्त ना करब। अरे शांत रहो, मौजा में बहुत बड़ी घटना हो गया, छोड़ पहले। नहीं तो ऐसे रोज के घटना होत है, ठीक बा? तो जाए ना बा, बस हम ना जानी कुछ। अरे शांत रह, फोन। ए भैया, देखा बुरा ना माने, हम आवत है भैया, कैसो कह के आवत है, रखा तू बताई। अबे हमार बहनिन भाग के गई बे ना, हम चली अब तोका छोड़ छाड़ के इहो जान ला। तोसे मजू भी आई बा, आए दिन के नौटंकी तो ना हम झेल ना पाउब। अरे हम कहत हई, हम पूरे मौजक पब्लिक का झेलत हई, तू हमार नौटंकी ना झेल सकतू? ए, दिमाग खराब करे बाटू। अब तोरे के ना हम पौआ चढ़ाई के बैठब ना, तो हमहू झेलब। नहीं, आधा लीटर चढ़ाए, बस हमका आवे दे। और समसोर लौट के आया, बता देत ही। इस तो हमार भैंस इतना बेकार ही है, आए दिन में बासा तोड़े रही हैं। ये जौन हरीरी खाए खाए बासे में ताकत अजमावत ही है ना, निछार भूसा खियाउब, सारी अकड़ इनके निकल जाए। का बात ये हो? कहाँ, कहाँ विवाद होइ गवा हो? हाँ? प्रधान ये ना मतलब चला मौका देखा हुआ, समझे? का भा लाठी उठी ज्यादा तेज चल गई का है यार? देखता प्रधान, इहे जौन पैम बिछे, ई मेरे महंगू गरमात है। अच्छा, महंगू गरमात है। हाँ, पट्टीदार उन्हें हमरे। अच्छा, अच्छा। कहो, ए महंगू, ए, तनी हियाँ आवत बताई तोका, हियाँ आवत। बहुत ज्यादा चर्बी होइ गया है, हैं? हम कहा तई पाइप लइ जा है राजू। पंप लगिया बंजर रोकाए तो वहाँ, इतना इनका बोले क हक ना रहा। हाँ? हाँ प्रधान, का बाटे? पहले ही बतावा, तोहरे अंदर ज्यादा कीड़ा होइ जा है का? के कहत है? हम कहत ही यार, ई बताओ, जब ई लौंडा पाइप लइ गा बाटे, तो काहे के जौन आटे उल्टा सीधा करता है, मुँह मुँह करता है? हम कहते हमरे जमीनिया पर कहीं न लइ जाए और कतौ कहीं लइ जाए, हम न रोकब। केस तोहार जमीन, हैं? ई है जमीन, ई है। ई जमीनिया केकर या, पता बा? हमरे बाप के या। अरे जाए के पूछा, जाए के पूछा, बंजर आ कब्जा करे यहाँ, समझता है? जमीन तो अभी तक है, समझे? हैं, निपोरा करे यहाँ। हाँ, तो बंजर जमीन के नाम ना होत। नाम नाई होत, हम कहत ही वहुआ तक तू कब्जा करे यहाँ, ई मड़ही तोहार या, लेकिन ई बसवा कोठिया तो एक ही या। हाँ, तो लेकिन आज मड़हिया के सामानवा कहीं गया है ना? हाँ, मड़हिया के सामानवा कहीं गया है, मानता ही, लेकिन जौन आटे एकरे पर से कहती तू न जाबा कबो। ना जाब, हमका जरूरते ना बा। सोच ले है, सोच ले है, अगर हियाँ पेशाबो करा छिट्टा परि गया ना, जुर्माना दे देवाई दिए तोहका। हम कहते प्रधान जी, इतना तू काहे बोलता? मतलब तू एक तरफा है, नहीं कहती तोका हमारे वोटे ना चाही। अरे यार, वोटे के बात नहीं है। अरे प्रधान, वैसे तोका न दे, बुराई करत रहत है। कहो हमार बुराई करत यार, है? भाई। सब सुने, हम कहते दूसरे के में चलबे तू। हाँ, यो बात सही कहता यार। देखा, हम कहते दोनों ने पट्टीदार है, हाँ? मिलजुल के रहा राजू, का रखा है लड़ाई झगड़ा में, हाँ? हम प्रधान पाइप तो ना हटब, अगर पाइप हटे तो इनका तारो हटे हमरे दुआरे से जौन का है। हाँ, अब भाई तार लग जा है, कल के खुदा न खास्ता ऐसे स्पार्क करे, पट से नीचे गिरे, ओकर जौन आटे बिजली है, बरई लागे तो का होई? जौन बसवा गाड़े यही है। कौन बसवा? दोनों कहती बांस गाड़े यही है। अरे दोनों तरफिया उचर न जाए, हवा चले तो। अरे हम कहत है दोनों तरफिया बांस गाड़े हैं तो बिचवा में तोहार मड़हिया बा। ऐसे पिट से होए भग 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 बरई लागे गर्मी में तो का करबे, बुतावे अउबे कि गुहार लगउबे? तू तो मजा लेबे। पाइप ना दे, ना दे, हम ना जाने। एक बात सुन ले, पाइप जाए ही कि ना, तोका भाई मिनटो ना लागे, हम ठंडवाई देब। हम कूलर लेके बाल डारबे का भाई। ना, ना, तू बाल दिखाओ, बाल दिखाओ तू अब हम, तोका हम बाल डाउ फिर। शांत रहा, हम बतलात है ना यार, सुबेरे सुबेरे यार मारे यार, तुसे यार दिमाग ठंडा, मतलब गरम कर दे यार। अरे यार प्रधान, प्यार भाषा ना समझिए, तनिको बताओ तो का। हाँ, तू लड़की है ना, प्यार की भाषा समझी है। अरे यार, ये तो बहुत ज्यादा महंग में यार बोलत है यार, बोले के एकरे हमका लागत कौनो सभ्यता है ना, कैसे कैसी बात करा जात, कैसी ना। देखा, फालतू बोले ना, चला गया बस। आ तू चला, हम अब पाइप वाइप ऐसे रहे, बता देते हैं। चला, हम बतावत है। हाँ, पाइप के साथ छेड़खानी करबे तो हम तोरे साथ छेड़खानी कर देब ना, तो फिर बहुत जिंदगी पछताबे। एक बात सुन ला लल्लन। का प्रधान? ई झगड़ा लड़ाई में कुछ रखा नाई रहत। वो तो हमहू जानते प्रधान, उनहू कोर्ट कचहरी चक्कर कटिहे, चलब हमहू काटब। हाँ, तुहू जाबे वकील साहब का 200 रुपया देबे, उनहू जइहे वकील साहब का 200 रुपया देइहे। अब तू बहुत करबे लाई चना नमकीन चबाबे, और ओए बहुत करिहे पानी पूरी खाई के घरे चला आवा करी। बात तो सही कहत प्रधान जी, लेकिन केहू समझ में आवत नहीं। हाँ, हम तो कहीं लाठी चलाए ले हो बे राजू। नाहे, अगर चलावा जात तो चलाइत भाई, का वहाँ खड़ा रहित मार खाए बरे वैसे ना। अरे बहुत बढ़िया करा कि लाठी नहीं चलाया, नहीं मूड़ सूड़ फूट जात ना तो बहुत बड़ी समस्या आई जात। जानता, कोर्ट कचहरी के चक्कर काटत काटत आदमी परेशान होइ जात हैं, लेकिन मुकदमा का हल नाहीं निकलत। जानते ना। हाँ, और एक चीज है यार लल्लन। का? अपने मौजा में एक आदमी ऐसा यार है, बताओ, बेचारा इतना गरीब है, इतना गरीब है कि अगर ओकर कहानी बताए दी ना तो रोवाई आई जाए यार। का प्रधान? हाँ यार। ए, का कहानी है, बतावा? कहानी यह है कि जौन मोदी सिलेंडर बांटे रहन 2016 मा। अच्छा, फ्री वाला का? हाँ, हाँ, उज्ज्वला योजना वाला। अच्छा। हाँ, तब का सिलेंडर अबे ओकरे पास बा। अरे तो यार, सिलेंडर एहन बीचे ना मिलत रहा, ओका बढ़िया खाना उना बनावे के रहा ऊपर। कहाँ से खाना बनाए यार? हाँ। वो कहत रहन प्रधान जी माचिस खरीदे के पैसा ही ना रहा। बतावा ले, कहो इतना गरीब, माचिस खरीदे के पैसा ना। माचिस खरीदे के पैसा ना है। और तो और। हाँ। हम कहे कहो ई बतावा, तोहरे पास दुई चक्का तो होबई करे। अच्छा। तो कहे प्रधान जी ऐसा है, दुई चक्का की बात करता है, हमरे साइकिल के पैडली नाई न, उहे गोल गोल घुमाए ले। हाँ। ये इतना गरीब बा। तो हम कहे ई बतावा, हाँ। तोहका कतौ आवे जाए के होत होए तो कैसे जात आवत होबे? कहे प्रधान जी अब का बताई, एक जगह रिश्तेदारी में हमरे होई रही मिट्टी। अच्छा। हमका पता लाग, और हम घरे से निकले पहुँचे तेरही वाले दिन। ओ, मतलब रास्ते में इतना टाइम लगा? रास्ता में इतना टाइम लगा। बेचारा बहुत गरीब है। हाँ, ओकर कॉलोनी वोलोनी रहिस तो हम कहे पास कइ दी राजू, कॉलोनी, नलका, जवन कुछ होइ सका, हम कहे राशन कार्ड तोहार बनवाए देबे यार। तो सब होइ गए फिर? हाँ, भेज दी नहीं, बस एक दुइ दिन में पास होइ जाए। चला ठीक है प्रधान, तो जान ले बहुत अच्छा काम करे, बेचारा गरीब रहा है। हाँ। अच्छा प्रधान, के रहा, नामो ना बताया ओकर? अरे यार, अपने गौना क चोन्हरवा। चोन्हर? हाँ। का बात करता प्रधान, ओकरे त पक्का घर बाटे। पक्का घर है? अरे और का? चो मारा यार, हम गा रहे यार, जाँच करे यार, तो वो दुइ ठी मड़ही रहिस, दुइ परानी उही में गुजारा करत हैं। अच्छा, वो पे मड़ही देखाइस का वो? हाँ, हाँ। वो तो ओके पाही ये हुआँ रहत है। और का, पक्का घर है ओकरे। अच्छा, तब तो है ये यार, जब वो निकल के आवत रहन पक्का घर से ना, हाँ। तो ओकरे आए के बाद हम पूछे, कहो, ई सामने घर से निकल के आवत आ, तोहरे मतलब इतना शर्म नाई ना, इतना बड़ा होई कि तू गरीब वाला काम करत हा? तो? कहिस, प्रधान जी, हमार घर ना बाटे, हुआँ त खाना माँगे करे। अरे प्रधान, ओका तू जनबे ना, इतना मिठाऊ बोली बोले, ऐसन बोली बोले ना, हाँ। बड़े बड़े से आदमी पिघल जाते हैं, तू तो प्रधान है यार। अरे, अब का बताई राजू, हमका पहली बार ऐसा आदमी मिला कि साला मूड़ लिहिस है, मौजम निकलत ना है, हमका पता ही ना बा कि कहाँ का बनी बिगड़ी बा। अरे, ओकर ना जाने बहुत झूठा है साला, उसी परेशान रहते नारी बगल वाले की। हाँ, तो आजे उनका ही चलता है, हम सब कटवा देब, आशा राशन जौन भी मिले वाला होए, सब कटवाओ भाई। और पहली बात उनसे मिलइ जात है, उनका या बहन हम बताई थे, कहो इतना बड़ा तू धोखा हमरे साथे करत हा। अरे बहुत झूठा बाटे, ओकर त हम आदत जानत रहे। अरे अब का बताई, हमका नाहीं पता रहन, झगड़ा ना करे दोबारा। ठीक है प्रधान। प्रधान, हे प्रधान, अरे घर में आके चला गा हा कतौ तू, निकरा बहरे बताई तोका आज हम। तोहरे तनी मजाल। का बा बहिनी, ये तो बाटे नाहीं घरा। कहाँ गएन? कतो गएन, फोन आ रहा, हम चला गएन, काहे का? उनका समझा लू ना, ठीक होए ना, बता देती। बतावा, बंजर कई पाइप लइ गए रहे ना, हमरे देवरे गए एक तरफा न्याय कई के आए, हड़का उड़का के ओका, उहो मारे के धमकी देहे बाटे। नाहीं बहिनी, ऐसे तो प्रधान ना करते न, एक तरफा न्याय कबो ना करे बाटे, दूनो जन के बराबर समझावत हैं। अरे एक तरफा ही न्याय कई के आए, हमार बात माना, हमार देवर घरे गवा रोत की बतावत है। और उनका समझा दू ना, अगर अबकी कंची तोस मांगे आए ना, तो उनके हाथ गोड़ तोड़ डाऊ अपने दुआरे, बताए देत ही। नाहीं दीदी, अस करू जिन, हम समझा देब, वैसे गलत काम ना करते हैं कबो। तोके गलतफहमी होई गई होई, का पता? हमका गलतफहमी ना भई, हमारे देवर आके बताइस तो हम आए, ठीक है कि नाहीं? चला ठीक बा, अबे बाटे ना, जब अइहन तो उनको समझा देब। हाँ, समझा दू अच्छे से, अबके हमरे देवर के मुँहे लगिहैं जिन ना, तो फिर हमरे तनी के दाब में रहा ना, तो उनका तोड़ू देहे होते हुई फिर। चला ठीक बा। हाँ, होश में रहिए अगर ओट लेक होए तो। आ जाओ घरे, इनका हम बताई, सिमा एस जीव बियाई के बा ना, कहा जिन कुछ। जहाँ देखो होटले ठाने रही है। तनी पानी ले आव तो मुँह धोइ लेई। साला जीव बियाई गया है मौजा मा। आज दिन जहाँ देखा तहाँ निपोरई होत रहत है। एक तो साला हमार भाई इतना निखिद्ध आदमी बाटे, बतावा, जिद्दी आई के रेंजर साइकिल खरीद लेहे बाटे। हैं, ओकरे बाद एका पता नहीं रोड पे चलावत साला कि खेते में चलावत। ये कई हालत इतना खराब कई के रखी दे बा। इनका ससुर के नाती के हम कहत है साइकिल पाइकिल अब मिले ना, पढ़ाई जाए पैदल तब समझ में आए। जो भी आई दे बाटे ने। अरे, अरे तो काहे मार दिया? तोका पानी ना, जरा चूल्हा का आग दई देब, इहो जान ल्या। तोसे हमार जीव बियाई गए बाटे। जब देखा आए दिन झगड़ा करे रहा तू, हैं? तू प्रधान बना बाटे कि हियाँ के ऊ बना बाटे? कवन झगड़ा हम करे? झगड़ा होत रही, समझावे के रहे है। तो समझावे के रहे, एक तरफा समझावे के रहे, तो दोनों समझावे के रहा तोका। हाँ, कहाँ एक तरफा समझाए? हम तो दोनों जने कहे भैया कि जौन आटे तू सही से रहे, नौ सही से रहे, पानी एक की जाए। महंगू जौन बाटे, हाँ। उनके भौजी आए रहे ना घरे ओरहन लइके, तोरे चलते ना आज हमरे खिया ओरहन वाले आई गए। अच्छा, वो लड़ंका आए रही ही। अब चाहे जौन हो, ओसे हमसे ना मतलब हो, कहीं ना अगर अब दिखाई गए ना हमरे दुआरे ना, उनका हाथ गोड़ तोड़ देब, हमके उनसे पहले हम ही तोड़ दी। अरे, काहे तू तोड़ देबू? उनके बात जान ले, 10% सही रहत है, 80 का 90% झूठा ही रहत है। चाहे झूठ हो, चाहे सही हो, हमरे दुआरे आइन तो आइन कैसे? जब तू गलत न्याय कइ के आए बाटे एक तरफा तो आइए ना। अरे अब तुहू ना समझबू तो का बताई हम, ज्यादा गुस्सा लागे ना, प्रधानिया दइ द्या इस्तीफा, या छुट्टी। अच्छा एक बात हमका बतावा। हाँ। उ ललनो तोका पियत खवावत का? कैसे तोहका पता? केउ बता दिस का? केउ बताए हमका? केउ बताए हमका? अरे हम कहे तोका केउ बताइस हो? हाँ, आदत ना हमका पता बा, जहाँ तू खाए पिए के पावत ना, वहीं मुँह मारत है। अरे हाँ, जैसे तू बताए बैठी बाटू। अब कहाँ गवा भाई करवा, साला साइकिल आई चलावत है, कबाड़ा कइ देबा, देखा। जैसे तू गाँव में घूम घूम के लफंगई करत बाटे, तो वैसे वो करत है। देखा, हम लफंगई नहीं करी ना, हमका लफंगा गिनती करू, बताइ देते ना, ठीक होई ना। नहीं, का करबे तू, हाँ? हमका घर से निकाल देबे? हम तुहिन का घर से निकाल देबे, इहो जान ला, प्रधानी छोड़ द्या, अबे टाइम बा। ना, प्रधानी तो ना छूटे, चाहे साथ छूट जाए। अच्छा, तू हमका छोड़बे, हाँ? अरे पगलऊ, तोहका ना, जे दरुइया पिया थे, उनका ही साथ का बात कर। हाँ, आज तो सही बात बोले, उनके साथ छोड़ द्या। हाँ। अच्छे से रहा, प्रधानी करा। हाँ, सही कहती है। चलो ठीक है, जा पनिया लाओ तो। अउते मार मूड खराब कर दे, तो फालतू मार दी ना, पछता नहीं हम। अरे यार, मूड हम ना खराब करे, मूड तो खराब करी लड़ंका, लेकिन गिरत यहाँ हमरे तो करबई का करी? बैठा, जाते पानी लावे, नहीं तो हाथ गोड़ धो ले, चला खाना खाई लिया। नहीं, पनिया लाव, तनी के मुँह न धो ली, नहीं रहे तो जाते पहले तो तूने ये कैली नलकवई पर। ठीक बा।